कि हमार ड्राइवर बलम 3 नंबर गेयरे में ठोक देवेला, जब देख सड़किया फाटा दौड़ावे लागे टाटा, जब देख सड़किया फाटा दौड़ावे लागे टाटा, ठुकते ठुकते गाड़ी ठोक देवेला। हमर ड्राइवर बलम 3 नंबर गेयरे में ठोक देवेला। कि मैं हूँ मर्द टांगे वाला, मेरे दुश्मन क्यों मारेगा मेरा दोस्त ऊपर वाला। काव रे चिरकुटवा सारे, यह काव करत है? जब देखी तोका सारे तै अकेले रहत है। काव करी प्यारे भैया, जानत हौ जब दिल में आग लागल हो त अकेला बैठे में कितना शांति मिलत है। का होई गे रे चिरकुटवा, फिर धोखा दे दिस का तोर मलिया? अरे प्यारे भैया, लड़की जात पा कबहू भरोसा नहीं करो, जाने, भरोसा जे किहिस तेही आगे में कूदिस। काहे ऐसन कहत है रे चिरकुटवा? सब थोड़ी ऐसे होई जात है। अरे प्यारे भैया, बैठो, बताई दे हम। अरे भैया, ई बताओ, सब केहू सैड गाना सुनत है, बेवफाई गाना, तो जौन है, वैसे थोड़ी न सुनत है। आखिर सब केहू धोखा पाए है, तब न सुनत है। हाँ, हाँ, ई बात तो सही है। आजकल के प्यार जौन है भैया, जानत है, सिर्फ पैसा से होत है, पैसा से। ए चिरकुटवा, उ कुल छोड़, जौन है तोर बताओ, का है, काहे त लरुआन बैठे बाटे हैं, का होई गए, काहे मलिया तोर धोखा दई दिस? देखत हो भैया, एन्हे मालूम पड़त है, इनका कुछ मालूमे नाहीं है। सब केहू के एक्के प्रॉब्लम होत है, सब केहू के एक्के प्रॉब्लम होत है, वही के नाते छोड़ के चले जाते हैं। सब कुछ पैसा मायने रखत है आजकल के प्यार में। झूठ कही तो कहो भैया। तो का होई गए चिरकुटवा? तो बात ऐसन रहा ना प्यारे भैया, कल ये कहत रही कि चलो जौन है अंदर पालिश लेवे का है, तो हम कहे चलो, तो लई गए। अब देखो, लई गए 500 रुपया, आ जौन है 500 रुपया लई गए, अंदर पालिश लेवे का है, तो लेके ही लाली लिपस्टिक, अरे अटरम खटरम सामान लिहे लागिस ना प्यारे भैया। अब तो दिमाग हमारे उड़ गए, लिहिस बिल बैठाइस 2000 के, पास हमरे रहा 1000, अब काव करी बतावा। तो भैया इतना कह दिए कि जौन है, अरे जौन है पैसवा तौन लई लियो, अब बिहान लई लिहो। उतने खेते भैया 2 दिन से मुँह फुलान बैठी है, ना फोन करत ही, ना बात करत ही। अच्छा प्यारे भैया, का गलत कह दिए बतावा? आ कहत ही का? कहत ही नाहीं चाहे तोहरे जैसन हमें बॉयफ्रेंड, हम दूसर खोज ले, तू जाओ दूसर खोज ले। इहे प्यार होता है भैया? अरे चिरकुटवा, एमे कौन गलत बात होई है? अरे सही है तो कहे। अरे भाई, पैसा नाई है तो काल लई लियो, जौन आज लिहे कहे। एक दिन में का बन बिगड़ जाए? एक काम कर चिरकुटवा, जानत है काव कर, पोस्टर लगवाए दे गांव भर में कि चिरकुटवा के 1 करोड़ के लॉटरी लग गई है। तब देख केतना लड़कियों के लाइन लगी जात है, तब देख कैसे मरचा बनियन बात है तोरे गर्लफ्रेंड के। अरे भैया, मरवावा चाहत है का चिरकुट का? अब तुहू चाहत है चिरकुट न है गाँव में, भगावा चाहत है। ई सब भैया हम फालतू काम नाहीं करे वाला है, जाने हो। चिरकुट इतनो गलत नाहीं है कि इतना झूठ बोले। और काल के केहू पूछे लागे पैसवा कहाँ चली गए, तब का कहब? बस कही दियो कि जौन है पैसवा अइबे नाहीं किहा, लॉटरिया लगा रहे, लॉटरिया वाले सारे धोखा दे दिए हमें। कहे अकाउंटवा दियो, ट्रांसफर करित है, और कहत है ट्रांसफर होई गए, अकाउंट में पैसा अइबे नाहीं किहा हमरे। बस इतना तो झूठ बोले का है। नाहीं, नाहीं भैया, रहे दो, ई तोहार जुगाड़ नाहीं काम करे जाने। ई जुगाड़ करब तो हम बर्बाद हो जाबे, जौन है तौनो चली जाए। रहे दो भैया, जुगाड़ दिहे का, हम कुछ सोच लेबे। हो दिल में लहर उठैलू, जिंदगी जहर बनैलू, जियते तू हमके मुआइलू, तू सनम बेवफा हो गइलू हो। अरे चिरकुट, तोहार दुख दर्द देख नाहीं जात है भैया हमका। हो केहू काहे ता देखा दे सीना फार के, हो दाग गहरा मिलल बाटे प्यार से। ऊ त दूसरा की डोली में सवार हो गइल, तीर हमरा करेजवा के पार हो गइल। मीठी बतिया बतिया के उ हमसे नैन लड़वली, मीठी बतिया बतिया के उ हमके प्यार सिखवली। अरे चिरकुट भइया, न रोवा यार, तू देखत ही हमके रुलाई देबा, हम यहाँ रहब नाई, हम जाइत भइया, तू रहो, हमरे बस के नाई है भइया तोहार दुख सुनल। जानत हो प्यारे भइया, प्यार के भाषा प्यार करे वाला ही जाने, तू का जानो प्यारे बाबू। चलो हमहू चली तो भइया, बहुत लेट होइ गए, सुबेरे से बैठा बैठा शाम होइ आए। प्यार में तोहरा पिटाइल बानी घर से, नइखे मिलत बाबूजी के डर से हो। तू रहे दो या चिरकुट भइया, तू गावत हो तो बस हम रोइत नाई, बस इतना फर्क रहत है। तू रहे दो, हम गाइत है। तोहरे गाना में इतना दर्द रहत है कि मुर्दा सुन के जिंदा होइ जाए, इतना दर्द है भइया। बैठ के अपन दुख सुनाई देबो त मरल आदमी जिंदा होइ जाए, जाने हो। तोहरा के देखी अगरा जाइले, चुम्मा लेवे में राजा जी पगला जाइले। चनवा तलैया, ई तलैया, ले ली प्यार के गवाही। हमके तोहरा के हमसे ज्यादा केहू नाही चाही। ए चमेली है, कहाँ यार जाते हो तुम? तोसे का मतलब है हो, हम कहीं जाए, चाहे जहन्नुम में जाए, तू हो के हमें रोके वाला? हटाओ सामने से, हमें जाए दो। हे चमेली हे, ऐसन न कहो, हम तुमसे प्यार करीत है, बड़ी प्यार करीत है। नहीं विश्वास होता है, प्यारे है, पूछ लो, दिन भर बैठ के रोवत रहे वही बगिया में बैठ के। तो हम का करी, हम वो तोहरे संगरी बैठ के रोई, जौन कहे नाई पूरा कियो। कैसन प्यार, ऐसा प्यार होत है? हम एक दिन कहन चलो सामान लइ देव, हमरे पास कपड़ा नाई है, चूड़िया नाई, लाली लिपस्टिक नाई, अरे हमार शौक नाई होत है, हम नाई मेहरारू लड़की होए, और सबके शौक होत है, हमारा शौक नाई होत है, काहे नाई लिहो तू? जब कही तो तब बतिया हमार टाल लेता हो तू, तो बतावा हम का करी? हे भौजी हे, सुनो बतिया हमार। जानत है चिरकुट भैया इतना रोवत रहे, हम कैसे चुपवाए उपवाए के लई आइत है। अब न रोवाओ चिरकुट भैया के, माफ करि देओ। अरे काल लई लियो, पैसा नाहीं रहो तो का करे? बहुत परेशानी बताएन हमसे, तो हम रोवे लागे सुन के बतिया उनके। इहे प्यार होत है, भरल समाज में हमार इज्जत लेता हो, केहू से कुछ कहवावत हो, ई प्यार हो, रास्ते में रोक के बतियावत हो। हट जा सामने से, जान ले नहीं बहुत बुरा होइ जाए, बहुत हम सुनली है तोहार पचन के, हट जाओ सामने से। हे चमेली हे, ई बतावा तो, संझवा के मिल लो, एक बेर मिल लो तू, जाने हो, हमार दिलक बतिया सुन लो तू, एक बेर मिल लो, हम तुम्हें ना छेड़ित है, जाओ तू, लेकिन संझवा को फोनवा उठाई लियो और संझवा को मिल लियो, ठीक है? हट जाओ पिछवा, अम्मी हमार आवती, जाने हो, नहीं तो बहुत बुरा होइ जाए। जाए तो कपड़ा लिए मार्केट में, जाने हो। ठीक है, फोन करो संझा के। अरे चिरकुटवा चली गया चमेली, अब का ताकत है? ठीक है भैया लोग, आगे के वीडियो देखो, चैनल सब्सक्राइब करो, वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करो, लाइक करो और शेयर करो तो बिल्कुल ना भूला जाए।